तो कई तक पढ़े हो? 8 तक पढ़े हैं। खाना बनाए लेती हो? बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड तो नाहीं रखे हो खुद उठा? ना है बाबा, गर्लफ्रेंड कुछ नहीं। ये का है? ना। अरे, सब मॉडर्न है। ना है तो हमरे बस की बात ना है। तो हमें तो पसंद ही हो। हाँ, बस। इतना दिन बीत गए और रोज लालसा देते हैं, बस ब्याह करवावे वाले हन, करवावे वाले हन, और करवावत नाहीं। एका ले आओ झाड़ू, हियाँ धइ दियो, हुआँ धइ दियो झाड़ू, यही कुल करवावे। इनके देखात ना है का करे के, का नाहीं करे के। हेलो, झाड़ू झाड़ू तबाह किया हो। बैठा रहबो खटिया पे, कुछ काम ना धाम। ए, तू ही का जोते बहाए देत हो, जौने दुआरा मोहारा बहार देत हो, बस वो इतने मेहन मार के वो झ जात हो। दादा, ई बताओ कि बाबा के बियाह कितना बड़ा रहा तो होइ गया रहा, कई साल पर भवा रहा? पहले लड़कन के शादी हो जात रहा छुटवारे के। तहार सदिया कितने भय रहा? हमार तो 16-17 साल पर भय रहा। 16-17 साल पर भय रहा। तो हमार कै साल उमरिया होइ गए? तोहार कै साल उमरिया होइ गए? का मतलब तू मेहरारू के निकसा जात हो? तो तोरे अँखियों में सोरी बार बार जाम है का? सोरी बार जाम है, कुछ करे धरे कहिए नहीं है, एको रुपया कमाए लेके उतो ना है, महंगाई इतना ज्यादा है, कहाँ से फिर जौन है तूर के लाई बियाह कइ दी? और जब कमाई तब तो कइ देबे। अरे जब मेहरुआ करबो तब तो कमाबे, खर्चा पानी लगी तो। हाँ। हम जान गए तू कौने लायक हो, अपन बियाह हुआँ 15 साल पर कइ लेबो, लड़का के नाहीं देखाई कि कहाँ हुआँ। अरे हाँ, तब तो आई, तब तो होई। तो कौन में ना आवत है, का हेरो ना? डंडा लेके हेरे जाई। और काम करे को होते तो गांड फाटत है, ई नहीं कि 10 रुपया कमा के लेके आई। तब लगाया वहाँ से झाड़ू वाड़ू, बर्तन, खाना बनायो, कई बहन हम। तो जौन है, वो है, तो ऐसे न खाए, जौन करवाए सकत हैं, और तो नहीं समझ में आवत है। हेलो। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे, का हाल है तासे बाबू? ठीक है बाबू, अपने हाल चाल कहा? अरे, ढेर दिन होइ गए, भेंट हुआ नाहीं भाई, कहाँ रहत हो? अरे, ये देखे भाई, पानी वानी गिरा है कुल भैया, धान वान कुल जामा जात है, एम बाझा हन। अरे हाँ, आज पानी गिर गए, ढेर दिन होइ गए, भेंट नाहीं भवा हो, तू पता नहीं कहाँ गायब रहत हो, मिलते नाहीं हो। बताओ कमवा। अरे, वो हमरे पलटुआ के यार, कहूँ लगौते हो शादी वादी? हाँ। शादी वादी लगावे? हाँ हो, वो सदिया करे लायक होइ गए, वो जौन है बहुत परेशान रहत है। परेशान रहत है? हाँ, खाना वाना बनावे वाला घरा केउ नाहीं है, अरे, खाना वाना बनावे लायक नाहीं रहते तब तू ओके बियाहवे शादी ना करबो तो कहाँ से होइ पाई? अरे बियाहवा शादी अब केहू के लेके आयो, हम नाही कहि दिहन। अरे नाही, नाही, नाही करे भाई। हाँ। पाए रहा तो तू वहाँ मंगबो दुनिया का दे दहेज है। बा, तू लइके आओ, लड़की ठीक ठाक रहे, बियाह कइ लेब, दहेज पहेज के बात नाहीं है। अब दहेजवा हौंकबो तू कस के? फिर वह दहेजवा वाली तू है तासे भैया, पता नहीं कौन नींद में सोवत रहत हो यार। तब भैया एक ठू रही ना हुए तो लगाई दिया और का, देख लियो आई के। लाओ, लाओ, जौन है फोटो वोटो लिहा आयो या वो का आवे पहले घर फोटो वोटो ना, ओकरे घरा वालन का कहे दी थे, जाते हैं, भेटाई लिए थे, नहीं हम ही चलाई बे सथवा हाँ, लेके। तो देखें, अच्छा। लड़का पसंद कराएं। ठीक है। समझ गया। अरे तो ठीक है भैया, जाई थे, बताई थे। कब तक के? अरे अब दूर वो तो लगभग करी भैया, अब जाबे लगा तो उन्हों कुल संवर उंवर कह के तब तो जइहें देखे दाखे। चलो ठीक। अरे। बताओ भैया। अरे दीदी के कहूँ बियाह शादी हरबो? ई तो बात है हमरे मन के बोझा हलुक कइ दी भैया। लपेटुआ त कबो कबो नीको बात सोच लेती, से सही कहा थी, समय के अनुसार बियाह शादी करे लायक होई गए तो जान लो तो बोझा सर के। नमस्कार है तासे भैया, नमस्कार, का हाल? ठीक है भैया, बढ़िया है। अरे आए ना, तोहे लगा के यहाँ। बैठो, बैठ जाओ। बैठो। लपेटुआ तक खड़ा हो जाओ उठ के। हाँ, हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ। बताओ भैया। आए ना भैया ना, वो बताए रहा हमसे। हाँ। कि रिश्तवा कहीं यहाँ। अच्छा। तो वो है एक ठो लड़का देखे ना। हाँ। तो चलो देख लेते हो। मने तोरे देखे सुने में यहाँ सही है, कैसा है? हमरे देखे दाखे में ठीक ठाक है, और बढ़िया परिवार है, देखात है। अच्छा। और तोहरे समझ में आवे तो भाई चल के देख लियो। तो कुछ जैसे मांग जांच के कुल सिलसिला के बारे में पता लगायो रहा? मांग जांच हमसे कहीं नहीं कि ऐसा कुछ ना है कि मांग जांच हो, जौन उनके जुरी अटी जौन हमें दे दी है। अच्छा। हाँ। नहीं तो अब हमरे दादा हम हुई है सलाह करे रहन कि दीदी के कहूँ बियाह हुआ हेर लीन जाए लाओ। हाँ भैया, तो वह कई दिन जाए। तो वह हम कहें कि हमसे कहीं तो हम कहें चली देखी थे, हम काहे से हमारे इनके बैठत रहा बढ़िया। हाँ, हाँ, ना, तो ठीक है भैया, बढ़िया है, लगवा दियो। एक दूसरे सभे सबके लगावत है हो। तो ठीक है, जैसे कि हतासे भैया जब आप देखे हो तो चलो हमरे उनका तनी भर दिखाओ। हाँ, चलो देख लियो भैया और ओकरे बाद मान ला होता है तमाम करो। हाँ। और फिर ना हो तो ये चाहे मई या अप्रैल में यहाँ। हाँ। कई दिन जाई। हाँ। चल के देख लियो। चलो, चलो। आओ, चलो, चलो, चलो। चल दादा, आओ। हमें पकड़े रहे। हाँ दादा, चल पकड़े हम तुका, चल। संभार के चलो भैया, नहीं दादा, हमरे डरात। अच्छा बच्ची। अच्छा, यह घर हो? हाँ, हाँ, यह घर हो। अच्छा, अच्छा। उतर दादा। घर द्वार बना है भैया। हाँ, हाँ, घर वर तो बना देखा। लड़को काम काजू है, ऐसन बात ना है। चलो भैया, एता से चलो। दारू वारू तो ना पियत है। अरे काम काजू है भैया, लड़का ठीक ठाक है। हाँ, तो ठीक। हाँ, देख भाल लियो अपनो लोग। चाचा, नमस्कार, नमस्कार। नमस्कार भैया। आओ भाई, कैसे भैया, आओ। ठीक है, बढ़िया है। बैठो तोरे लोग भैया, हम यहीं बैठ जाए। आओ, जा, जा। अरे यार, बैठो। बहुत दिन बाद। का करी भैया, हम छुट्टियाँ नहीं मिलत रहा। A few moments later. अरे लपेटुआ, ये ससुर ना सुधरी हो। उठ जा, खड़ा हो जा। खटियो ना सही है दादा। अरे चुप रहो ससुर। भैया झगड़ू, हाँ। लेके आए नहीं भैया, बातचीत कर लियो, लड़कों के बारे में लेके आए ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो वही देखे आए हैं तो बातचीत कर लियो, बाबू साहब आए हैं चाल अकली। हाँ, तो कहीं बात बात कर लियो, लड़को आवा है, उनके कुछ बात बात करो भैया अपन। अरे तो देख ले लड़कवा कहीं है ना। तो बुलाओ लड़को, देखा जाए। ये हुआ लड़का भैया, देख लियो। ये हुआ? हाँ। नमस्कार। पिता से हाँ भैया। तनी जैसे कि लड़का के बारे में पता लगा लो कि कितना पढ़े लिखे है, कौन काम करत है। तो गूंगा बौराहन आए भैया, आप लोग पूछ लीन जाए। भैया एक बात बताओ, जैसे कि पढ़ाई लिखाई कितना करे हो? पढ़े लिखे तो हम बहुत ज्यादा हैं। कितना पढ़े हो? अरे हम 12वां पास है एकदम। अच्छा, तब तो ठीक है। हाँ। और जैसे कुछ काम करत हो, ऐसा कोनो काम करत हो कि खाली घूमता हो? नहीं, मेडिकल स्टोर चलाई थे हम। अच्छा, तब तो ठीक। तब बढ़िया काम है तो। बढ़िया, ठीक ठाक। और जैसे दारू शराब के बारे में कोनो नशा पत्ती? नहीं, दारू वारू नहीं पीते, बियर और सिगरेट और सिग्नेचर आवत है, एक ठो मीठी सुपारी है, खाई। कहीं तो चलत है समाज के अनुसार, जैसे हाँ, भाई हाँ, आजकल दुनिया करत है, तो उतना तो सभे करत है। लेकिन ठीक है, देख लो रहता से भाई, हाँ भैया। अभी जान लो रिश्ता पक्का हो जा। तो फोटो ले ली दादा, एक ठो। फोटो खींच लो। दीदी का दिखावे का? हाँ, ले ले, लपेटू। हाँ, ले ले। जाओ, पानी उनी ले आओ, रिश्तेदार आए हैं, का हाथ बांधे खड़ा हो? नहीं, नहीं, पानी वानी अब ही ना पिया जाए, अब बिटिया। हाँ। रिश्ता जब बन गया तो वहाँ पानी नहीं पी चाहिए। अबहीं पानी ना पिया जाए। अरे अबहीं कहूँ ताई परा है यार। नहीं, नहीं भाई, देखो। अरे ना परेशान हो, झूठ है। भाई, देखे आयो है। परेशान ना हो, लेकिन एक बात हमें बताओ। हाँ। भैया, जैसे कुछ मांग जांच है? जा, कुछ मांग जांच नहीं है यार, धन से केहू पेट भरा है। जैसे अब कौनो कचकच बात बा ना रहे कि जब हम यहाँ तय हो जाए, वहाँ जाए, हम दिन ठिकाना कह के सब तारीख पारीख पक्का कह के टेंट वेंट बना ली, तब तू कहो कि भैया हमें मोटरसाइकिल चाहिए तो मोटरसाइकिल। अरे, यह दे हैता से बाबू जानत है, पूछ लियो इनसे हमरे बारे में हन। हाँ, तब काका वह बात हम कहन क्लियर कैली। देखो, कुछ नहीं, शादी कैलिए है हमें, हाँ। कुल मिलाई के लड़की पसंद आई जाए बस। तो ठीक है, तोहार लड़का हमरे का पसंद है, अब तू हमरे दीदी का चल के देख लियो। हाँ, जहिया आवे कोई बताए जहिया आवे कोई बताए दियो। तुहूँ पसंद कर लियो। ऐसा से बाबू उनसे लोगन से बताई दियो तो। अब का बताई दी, जहिया तुहार बैठा सब ऐसा बताओ, हम बताई देबे भाई, अबहीं तो मुँह बैठा हो, पूछ लियो, इतने दिन के हम आई थे भाई, ये दिन का, ये दिन का नहीं। चलो ठीक है, अब सोमवार उमवार का रखो। तो पक्का है सोमवार का आइबो? अरे, अब पक्का का जौन है, सोमवार आवे दियो, फोन से बातचीत हो जाई। अच्छा। हाँ, जे आओ कोई बताई देबे एक रोज पहले। हाँ, हाँ, फोन कर दियो, फोन कर दियो। ठीक है, हाँ। चलो। ठीक। चलो तो चलो, चलो, तब जाए थे ना। चलो काका, जय राम। चलो भैया, छोड़ आओ हमरे का। हाँ, चलो, तोहरे लोग का छोड़ देंगे। भैया, चला कली। हाँ। देखो, लड़का वड़का ठीक ठाक है, एकदम एक नंबर का हीरा है लड़का। अरे, बहुत अच्छा जस तू कहो। हाँ रे दादा, हे। है से वो है, मैं बिल्कुल पक्का है। लड़का यस मिली नहीं दादा। हाँ। और जाए ना दियो, अब कह दियो। हाँ, तो और बहुत बढ़िया रिश्ता है। कह लियो भैया ना। हाँ, भैया, घुमा लो। बैठो। हाँ, बैठ जाता, बैठ। हाँ, हाँ, पकड़े हम। नहीं, नहीं, पकड़े हम तो। चल। पकड़ ले। ठीक है, तो आराम से चल बे, गिरबो ना है। हाँ, चलो। ज्यादा भगाओ ना भैया, हम जरा एक हो। हाँ। ये बताई दी भैया कि आज सोमवार है, तो झगरू भैया से, भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे, है कैसे बाबू, आओ। अरे, आए ना कि आज सोमवार है। हाँ, तो सोमवार तो आज है। तो चलबो ना है? चलो, चला चली दिया, क्या वो हो बलाई ली, मुँह से करो, कहीं कहाँ है पलटुआ? तो बलाई लियो, चलो, देख लियो। ए, चल भाई, देख ले, बाद में न कहे हमें कोनो बात। ए, हाँ, हम चलो, कब से नई गाड़ी ले तैयार है ना, सोमवार हम कब नींद अरे, तू तो लब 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 करे है ये हो। देख लिए लागे वो आधा हाँ। जौन है ना रहा है। चलो, चलो, देख लियो। और यही लागे बातचीत पक्का। हाँ, आओ, चलो, चलो, बैठो भैया, बैठो। बैठो, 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 जल्दी करो। जान लो कि अब अरे जल्दी का ही ये तू तो पावे नहीं। हम वैसे तू चलो लबलबान हो, चलो। चलो, चलो, चलो। कोई ना, 5-2 दिन हो गए। चलो, चलो, चलो अगली भैया। अरे आज आवत रहे बिटिया का देखे। हाँ, हाँ, तो सोमवार उमवार करे रहो भैया, हैं? ठीक, ठीक। यही हुए भैया, यही हुए। भैया, चला कली। अरे भैया, एता से आ गयो? हाँ भैया, आ गए। आओ, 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 गोरपे रहन भैया, तोरे देर पे जा रहे हो, ये सब कहन कि नहीं भैया, देर, अरे जाना था, रास्ता पहला बहुत खराब है। अब आ गए सब? हाँ, आ गए हैं भैया। आओ, नहीं लोग का बले आओ भैया, आओ, आओ, आओ। बैठो। बैठो भैया। नहीं, तू यहीं रहो। बैठो। अच्छा, जब हम बले बैठो भैया, आओ, का हाल? ठीक। बैठो, बैठो। बैठो। लपेटुआ। हाँ दादा। लपेटुआ, पानी लेके आओ फट से। हाँ, लाई थे। लियो, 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 पानी लाई थे। लियो। पनिया ले, इन्हें ला कहाँ है? बैठो भैया। नहीं, तोहरे लोग बैठो भैया। हटा से ले, तू ही बैठ जा। नहीं, तू ही बैठो, बैठो, बैठो। हम ऐसे बैठो। यार। और का? तो ऐसे बैठो भाई, ऐसे बैठो। लियो भैया, लियो, पियो, लियो। धइ दियो, नीचे धइ दियो, नीचे धइ दियो। ये नीचे रख दे। हाँ, लियो। हाँ, नीचे धइ दियो। लियो भैया, पानी वानी पियो। पियो, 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 सब है, पियो। ऐसा से तू पियो, तू अरे, हमारा तो घर है हुए भैया। आ लियो, पियो, पियो। हाँ, हमारा मेहमान लोग पियो सब है। दादा, तुहू खा लियो बिस्कुट, हो। रुका रे ससुरे, पहले जे हम घरे आए, उन्हें खौते नहीं कहा, दादा, तुहू खा ले अब। तू खाओ भैया, तू खाओ, चाप के खाओ तू। अरे, चाप के खाए। शर्मायो ना, अपने घर जाने हो। खाओ। अरे, खाबो पीबो करबो कि कुछ बातचीत हो यार, चलो। रुक जाओ, पानी उनी पी ले दो, तब ओकरे बाद बातचीत। हाँ। पानी पी ले भैया, तब ओकरे बाद में दिन ठिकाना, जैसे कि जौन तोहरन का सुविधा बैठा है, वह तारीख में अपन दिन ठिकाना कर लियो। ले बेटवा, कल जा गिलास थोड़ा स्वार साइड में रख। और जा देख, जा ही लगातार अपने दीदी के बुला लेके। हाँ, लेके आओ। दीदी रे, चल बुलाई नहीं आते, आए हैं सब। आओ, चल तो। आओ। दे दे। बस ऐसे ही आ जा, साइड में। भैया, लड़की आई हुआ है। देख लियो भैया। देख लियो, बाद में ना कहो तू हमें कि हम ना देखे ना, देख लियो, बोल बतुआई लियो, बाद में ना कहे के रहा है, समझो, हमरे ऊपर रोहन ना आवे के चाहिए। अरे हाँ भाई, कौनो कमी बेसी देख लियो, और सब समनो है, बाद में यहाँ कौनो करकच वाला काम ना रहा। ये तो पढ़े लिखे हैं कुछ। पढ़े लिखे हो? हाँ। कतना? आठवीं तक पढ़े हैं। आठवीं तक पढ़े हो? अरे तो घर कारबार आवत जात है? हाँ, सब कुछ आवत है। हाँ। सही माज लेत हो? अब काहे ने, घर के काम रही तो करे ही पड़ी। अच्छा। अरे खाना वाना एक नंबर के बनावत ही भैया। हे दीदी, जा भैया, तू थोड़ा साइड में होके बातचीत कर लियो अपन, देख लियो। जाओ दीदी। तो कई तक पढ़े हो? 8 तक पढ़े। खाना बनाए लेती हो? बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड तो नाहीं रखे हो खुद उठा? ना बाबू, गर्लफ्रेंड पे कुछ नहीं। ठीक है। ना। अरे सब मॉडर्न है। ना, ये तो हमरे बस की बात ना है। तो हमें तो पसंद है हो। हाँ, पसंद। हम पसंद हन तुहा कि ना? हाँ, ठीक है, पसंद। ठीक, अगर जो बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड हुई हैं तो बताए दिहो। ना, कुछ नहीं। तो बाद में हम डिस्टर्ब हो ही जाता है। ना, कोनो बात। ठीक है, तब जाए। का भे भैया, होई के बातचीत? हाँ भैया, बातचीत तो होई गए। तो पसंद ही लड़किया? हाँ, ठीक ठाक तो लागत ही भैया। तो बात पक्का है ना? लड़किया ठीक ठाक ही, अरे का हम देखे ना तो हमका ऐसे चनर बिजवा खतन वो ना हो। वह हमहूँ के टेंशन बा। ठीक ही। अरे तू का हमसे तू बहुत नीक हो, बड़ा जात हो। बिटियो ठहर के तू बेकार हो जी। अच्छा भैया, तब देखेउ दाखेउ। ना, बिटिया तो ठीक है भैया। बिटिया तो ठीक है। ई सरवे पता नहीं कैसे भेड़ा घतन है। हमहू को देख के टेंशन रहा। वैसे है झगरू भैया। अरे हम कैसे कहूँ, ये घर में कहत रहे कि बिटिया देखे सायरे से, घर देखे ओसायरे से। तो लाओ भैया, कुछ देखे दाखे दिन फंदाल आपन का है, का ना है। हेलो भैया, बात पक्का है, जान लियो, हमरे लोग जाइत है। हेलो, 500 दे दियो बिटिया कहीं है। हेलो भैया। हेलो दीदी। ले जाई दीदी का दे। हाँ, दे दे। अच्छा, चलो भैया, फोन में बात, फोन करी जौन होई तो ना, हमरे लोग चले जाए। अब बातचीत पक्का जाना जाए। हाँ, चलो पक्का है, अब कौनो काम कच्चा नहीं है। और तारीख वारीख आपन फोने पर बतायो, ओकरे बाद में टेंट घन जौन बनाओ, ओके बनाओ। छोड़ दिया ना। हाँ, हाँ, हाँ। ए भैया लपेटवा रे, तनी लगाओ तो फोनवा, समधी से कुछ बात बतवा ली, देखी भाई का हाल चाल है हाथ में। फोन लगाई दी? हाँ, लगा दे, लगा दे भैया। हेलो, उठा है, बतवाओ। हेलो। हेलो। अरे समधी भाई, जय राम। जय राम। और हाल सुनाओ। ठीक है। अरे, ई कही था कि मने कौनो दिक्कत तो नहीं है? नहीं। तो जैसे गाड़ी घोड़ा के हमार तोहार कौनो बातचीत तो भई नहीं रही? नहीं। तो अब आगे भी कौन मेर दबके बोलत हो भाई, कुछ तोहरे मन मा छल कपट हमें लागत हो। कह दो खुल के बतवाए। खुल के बताओ जौन बतावे को होए। का खुल के बताई? अरे हाँ भाई, जवन तुम्हें जरूरत हो बताओ, अगर हमरे बस की बात होई तो ठीक है। नहीं चाही। चाही, कहा थे। तब चाही, तब तू वही दिना जब तुमसे पूछे ना, तब काहे नहीं तू बतायो रहा? का? कि हम गाड़ी लेबे। हाँ? हाँ। अब आए वो करबे तो कही था बहुत होई गवा, समझ जाओ बात हमार। का भाई हो? अरे यार, कही था का भाई हो? ये अरे कही था कि आवत है बराबर। आवाज नहीं आ जाता है। हेलो। ले लपेटवा तो बोल तो। Hello, hello. Hello. का कहत हो, गाड़ी घोड़ा के बात करत हो? हैं? नहीं। नहीं? तब का दादा हमरे कहत हो कि गाड़ी चाही? नहीं चाही। चाही? अच्छा ठीक है, ठीक है, रुक जाओ, दादा के दी था फोनवा। हले दादा देख तो कुछ कहत है अपने दादा के दियो। हेलो, रख दे, नहीं आवाज जात है, काट मन नेटवर्क नहीं काम पर। चल तो मुँह मारी तो, आ चल, चल तो दादा, चल तो। अरे चुप सारे। चल, चल, लठिया लाओ है, धरा है भंगुरवा, उठा। सारे नहीं के मत हाँ भाई, चाहिए। इतना धनिहार परेशान भवा, दिखाई सुनाई में हो गवा, चली सारो मार कर ली, चली वो थाना पुलिस देखी। बैठ जाओ, ओकर जबान नहीं पक्का हो, कुछ ना है। हाँ, दल बदलू है साहब। आदमी का जबान तो नहीं था, है। जाए दे दूसरे जगह कहूँ देख के कर लिया जी, भले नहीं वो हम पहले दिना जान गए ना दादा, जैसे गए देखा खटियो बैठन गिर परन, खटिया टूट रहा, जैसे हम समझ गए ना। वो बतिया तब तक हम नहीं तोसे कहन, हम कहन कि अब का तो चिढ़ जाबे। ई बताओ, घर द्वार सुतारे देखे लायक कुछ ना है, हाँ, कुछ ना है हो। कि लड़कवा नीक रहा। हाँ, बस लड़कवा देख के करे दे। हाँ। ओ देखो, तना खवाई पियाई करा, एक बात बदल गवा, कहा था कि अब मोटरसाइकिल। हाँ, सार, जे झगड़ू नमवा है, सार, एक जे झगड़ाऊ है, वो है। हाँ, सार। राय दे, कौनो बात नहीं, चल कहूँ दूसरे जगह देख। हाँ, चलो अब दूसरे जगह हियरा जाई। हटाई दे बवाल, चल। भगा बवाल सवाल सारे। जाए दे, चल।